के। बाप रे बाप, कुल भौजइये बिगड़ गए हैं। का हो, सब तुहीं बुलाए रहे हैं? नाई, हमें सुना ना, हम आइ गए ने। का तुम्हें परोस के और परोसबे नाई करब, हमें छुट्टी मिल जाई तुम्हें परोस के, और सबके के परोसी? अम्मा, ए अम्मा, आओ, होई गे बा खनवा, खाई ले। ए घुटकारा, ए गरहरकवा, आओ, तोहरा दोनों जने खाई लियो। आ ये सब ले, ले, खाओ खाना, होई गे बाटे। चलो, होई गे, जा अब खा खाना। अब बच्ची, एतना है, एतना सब्जी देबू, चावल थोड़ा दे दे बच्ची, और सब्जियो दे दे थोड़ा सा। केतना खाबा तारे लगा, एतना बहुत बाटे सब्जी, हाँ? और देखा नंदे हो का, देखा, देखा नहीं, देख, देख नहीं आके। होशियारी एको बोल नहीं, ठीक बाटे, खाना चुरावे के जरूरत ना करू, हाँ? और हम ही देब तबे लियो खाना, हाँ? और जेतना मिला बाटे ना, चुप्पे चाप जा खाए लेना, तो उहाँ अब छीन लेब, हाँ। आ सासू अम्मा, चला जेतना मिला बा ओतना खाए लेना दादा, अब यो नाई मिली, नसीब नाई होई। हाँ, चल रे पतोहिया, नाई तो सही कहत है, यो नाई नसीब होई खाए के। हाँ बच्ची, हमें थोड़ा सा और दे दे तो तहार अबे नहवा देब और तेलवा लगा देब तुम्हें, ठीक बाटे? नहीं जा, हमें कोनो जरूरी नहीं बने रहा तेल लगावे का, हाँ, हम नहाए तेल लगाए लेब, हाँ, जा। भतरा काटी नाई मानी, हाँ, का करी दादा, बहुत तेज भूख लाग बाटे, और ये इतना खाना मिला बाटे। अमने हो देखा दादा, हो देखा, कंडी, हाँ, कंडी पूरा खतम हो जाता बेटा, गोबर पाते कौन है कहे, हाँ? और गैस इतना महंग बा दादा, ये खाना हम ना साझे खियाई बन के लोग के, हाँ। राम जाने भगवान जाने कहत हई ना, ई ननदिया भतार काटी, सुख के खाए ना दे दिया। आधे पेट, आधे पेट, हाँ, तीनी तीनी चावल बनावत है, तीनी तीनी सब्जी बनावत है। अब भर पेटवा खाओ के ना देते भतरा काटी। अरे हमार जीजी कब जाई ननदिया, हाँ? कब जाई दादा? अपने ससुराल छोड़ के अब मायके यहाँ रोब जनावत है, ससुराल में जनाई नहीं पावत है। हो देखा जीजी, हो देखा, सास ससुर हमरे लोग के ससुरवे ना दिए नहीं, और ये देख ही सास न हमरे लोग के, हाँ। अरे जीजी, ससुआ ससुरवा दे तो कौनो बतिया नहीं, ननदी भतार काटी कौनो जन दियतिया, हाँ? हाँ, ललका देखना बिल्कुल सही कह रहे, ननद के मतलब होते आवे, रहे, खाए और जौन करे को करे, लेकिन सासन असन कौनो बात होई देवे के, हाँ? जीजी कब जाए भतरा काटी जीजी, बहुत तेज भूख लाग बा जीजी, आधे पेट खाए ना, पेट गुड़ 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 करत बा जीजी। और मांगत रहन भतरा काटी, लेकिन नाई दिहिस। जीजी बहुत तेज पेट गुड़ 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 करत बा, भूखन मारे दर्द होत बा पेटवा जीजी। का करे बा देखना झेल ले थोरस बहिनी, अब भतरा काटी दे 3 दिन रही ना, खुदे चल जाई। हाँ, हाँ, जनते नहीं। अरे ओकर माई दादा ओकर मामा करे है ना, और जब मरबन ना करे होती ना, तो इनका ई सहूर नहीं रहत। हाँ, अरे अपने माई के नहीं दिहिस तो हमरे लग का दी खाना दादा। देखो तो अपने माई के खातिर नहीं दिहिस, अब माई लागत बा ना, तबे, तबे इनके माई काहे हम आए रहे ना, तबे फिर इनके माई बहुत सुसकी रहत रही। हाँ, और जैसे हम आई ना, वैसे धर धर खाना खाब, ख्याल वाल रखत रहे, जौन इनका देह बना रहा, अब फिर वैसे हो जात बा, जब से बिटी आइस। हाँ जीजी, हमारे लोग आए रहे, कहें देखो बुढ़िया का तांदा मांगिया, हम जान गए रहे जीजी, तू खियाए पियाए ताजगी रखे रहत हबू, हाँ। हाँ, सही कहत है, देख नैया, आ जानत है, हम आ रहे ना, तब ससुइया देखे रह के हम हैरान हो गए रहे दादा, इतना मोट ताज रही गरहर के ना, जैसे लगे जवान हो जवान। हाँ, अब देखत है कौन मेर हो गया है, जब से बिटी आइस। आ जाते बड़के जीजी, थोड़ा सा आराम कैली। हाँ, हाँ, जा, जा। आ चला ललका जीजी आराम कर लीजिए थोड़ा सा। अब बता भैया बाबू बहिनी लोग, नंदी भतार काटी हमार दहिया फूला बाटे, तो हमें कम दिए थे, कौनो बात नहीं, लेकिन हई पतवरकिन के ललकी देखना इनके ज्यादा ज्यादा दे दे दादा, बूढ़ा के दे दे ज्यादा। ऐसे ननद भैया बाबू लोग का खोइए, कचरी में ताला मार दिए हैं, जब अनाज पानी बाटे, हाँ, और कुछ बनाओ खाओ ना मिले, कहूँ चल जाए भतरा काटी तो गलती से। आ का करे बा बहिनी, बिना खाए पिए पेटो में दर्द होत बाटे, थोड़ा सा खाए के मिला है। आ का करी, ऐसन बिटिया पाए के ना, बिटिया हमार हमें जिए नहीं देतिया। का करी, नींबुए पानी पी ली थोड़ा सा, मार मार के भूख के मारे चक्कर आवत बाटे। का भे चक्कर आवत बाटे? ना खा खाना टाइम से। कैसे खाई ली बनवारी बेटवा, 1 बजे ने खाए नहीं देती है, मुँह आए डरती है बिना खनवा खाए। तो काहे भेजत नहीं हो का? का करी, भेजत तो रहे, नहीं गए। करे रहन फोन ओकरे आदमी एक लगा, हाँ, बतुआए नहीं देस, मरबो करिस। कहा दिए कि बुढ़िया ते हमरे आदमी एक लगा फोन के बतुआए झगड़ा लगवाए बा। का भे, का भे? कुछ काम वाम नहीं दिखात बाटे? ते भूख के मारे माई के जेरा जा ढारत है ना, देखा तोरो ऊपर एक दिन परी ऐसे। अरे राम हो, ते चाहबे तो परी कैसा नहीं? ते चाहबे तो परी। अच्छा, तो जाबे कि नहीं जाबे, बता, तो जाबे कि नहीं जाबे, हाँ? नहीं जाबे। हाँ, तो बड़ा है ना, तो लिहाज करत है, इन्हें तो ज्यादा बोला ना। ते मार देबे एक झापड़ ना, दिमाग शुद्ध हो जाई अबे। नहीं तो मार ना, ते मार, ते मार। मेहरारू के पल्लू में बान्हे है, अब तू मार दे, शर्म नहीं आवत है। काहे हो बच्ची जैसे लागत है? मलकिन जैसे लागबो ना तो मार वार दिए, ठीक बाटे? तो मारते नहीं, पहले मार फिर बताई था, मुँह मारब, हाँ? ना बच्ची, ना लड़ा, ना लड़ा, नहीं तो हमरे मरे के बदिया का पूछबो ना करिए। लड़किन के तना नहीं बढ़ चढ़ के नैहर में रही जात है। चाहे पूछे चाहे ना पूछे, हम रखे नहीं है तना खाए भर के, हमें जिए भर के। माई भौजाई भाई के पेट काट के तो रखे है खाए भर के। तो हम घर से जाते तो हम नहीं रखब तो तू रखबू, हाँ? नैहर में पानी नमक पी के सोए जात रहू, हाँ? यहाँ आए हो तो खाई मिल जात है। आ जाते नींबू चुरा के लेके आए रहे ना जाई। का? हम नींबू लेके आइए रहे चुराए के। ला दे चाय बनाए के पी। हाँ, दे दे चाय बनाए के पी ले। है बच्ची जी है, सिर्फ आज, सिर्फ आज हमरे लोग के निक निक खाना खियाए दे बनाए के। हाँ, काहे नहीं, छोला भटूरा, शाही पनीर, दही मखनी और पनीर के सब्जी और फिर चावल और फिर पूड़ी और फिर कुल चीज तो खियाई बा, हाँ। काहे के नैहर में पाए ना रहू। ए बच्ची जी, ऐसे काहे कहत है? कहूँ पेट के भूख के मारे मर वर जाब तो तहरे भैया रार नहीं हो जाइए। तब का होई? दूसर आई, दूसर शादी होई हमरे भैया का।